परसों ओकरे बाद। ए, कौन है बे? रुको जरा। क्या माल है यार। अबे साले। अच्छा बुढ़ऊ, तार छिनरई वाला तार जात ना हो। अरे तो तू ही तो एक्सप्रेस की नाईं आइके एकदम आराम से दुई बोकरी होइ गए, दुई ठू होइ गए, एक खसी। अब बिजनेस ऐसन बढ़ाई ना कि पड़ोसी त पड़ोसी, गाँवो वालन के गांड फट जाए देख के हमार तरक्की। बैठी रह जा बढ़िया से। अब पानी दाना तोहई सबके दे चुका है, का करे खड़ी होत हऊ? मौसी के आज जिन करा, अब यहाँ तोहार मौसी मौसा केहू ना है, जवन कुछ है हमही है, तोहार मालिक चाहे समझा, चाहे मौसा समझा, कुल हम तोहरे है। पानी पियाई दे तोहई सबके, अब आराम करा, ठीक है? अरे बाप रे बाप। खड़ा हो पहले। ई बताओ, एक ठे तो अपन बहनोई लियाइन रहे, ई बहनिया का करबी तो फिर लियाइन रहे? के देखे? बहनिया ना, ई चार ठे जवन लियाए ना, तोहर मौसी मौसा आए ना, आराम से भूसा और दाना खियाऊ ये नहीं सबके। हमार मौसी मौसा अपने घरे हैं, तोहरी ये रोटी तोरे नहीं है, समझा? अच्छा, एक चीज ही बताओ, का रे, तै अपने बिस्तरा पे लन के सुतैबी कि अपने लगे लग सुतबी? तैसे दिक्कत का है, बताओ इन्हन से। दिक्कत ई है, बिस्तरा में सुता लेकिन रही है दुअरवा ना, दुअरवा जैसे मुर्दा बस्सात रहत है, हगत मुतत जा। हे भगवान, वही के बदौलत तोहे दुई रोटी मिला तो जवन चापत हूँ, समझू? हम दू रोटी उन्हें बदौलत ना खा, अपने बदौलत खा लेबै। और जाए तोहार खसी मरे थुआ गद्दर जाए मुतत है, इन्हें जाई ने मुती है। ताला बंद करे रहा कर, का करे फैलाए खोले रहा तू? उतना औकात बा ना कि खटडरा लगवा दे, कहाँ तलवा बंद करा? हाँ? अब ज्यादा होता, अब हम निहुराए जब खसियो का गवा ना ठंडा जाबू। और हम ना निहुराए दे तो के बाकी लगाई, बाकी लगा एके ले जा, मनई ना जेकर लिया है ओकर दे आए, और तोर पैसा उ दे चाहे ना दे, उससे ना मतलब, लेकिन बकरी ले जाके वापस कर आए, और नहीं तो जब ना पकड़ के ऐसे ही खींच ले, समझे रहे। तोहार गर्मी जितना हो ना, देखा ठंडवाई ना तो फिर कहू करी मौसी के लिलगा ले जाए। कैसा कैसा चार ठे बोकरी हमें मिली है, चली इनके नाते हम बेच दे। आई हैं, इन्हने कमाई हमें खाए खाओ। पहले हम जाई दुकानी से लौट के आई तब इन्हें बताई। बाप रे बाप, चली फट से आई। पहले दुकाने पर से ओकरे बाद। ए, कौन है बे? अबे अंधा है क्या? ई कौन बन ठन के एरिया जात देखात? अरे बुढ़ऊ, चिन्हत ना हो का हमें? अरे, तू तो पतोहिया का हमरे मौसी हऊ ना? हाँ, हाँ, हाँ। अरे बाप रे बाप, इतना तू सौदा बनाई के एकदम निकली हऊ साला, एकदम अखियाँ चुन्हराई गए। अरे बुढ़ऊ, का बताई, तहार बड़ी याद आवत रहा, आई रहे रमदियालगंज घूमे, एक सहेली से मिले अपने। हाँ। हम कितनी बुढ़ऊ से मिले आइले। अरे बात सढ़ुआइन, मतलब सढ़ुआइन नहीं, मतलब चौधरियाइन लगबू ना। हाँ। बड़ा बढ़िया करू, तोहरो हमहू के बहुत याद आवत रहा, लेकिन का बताई, लेकिन फोन तो नहीं करू तू। अरे का बताई, फोन बहुत लगावत रहे, जब से उतरली तबे से फोन लगावत रहे, फोन नहीं लगा, हमके जाई हम मिले आई घर में। देखा हम जान गए, हमार मोबाइल साइलेंट कई के रखे होए, तोहार उ जौन बिटिया हो ना, बड़ा हमरे खिलाफ रहत है। फोन लगाए हैं, वहीं से उतरली तब से फोन लगावत रहे, इतना दूर पैदल चल गई तोहरे याद में। हमरे याद में? और का? अरे तब तो बड़ा अच्छा करू, एक काम करत हई ना, अब जात रहे दुकाने ना, दुकाने ना जाब, एक काम करब, पहले चली घरे, तोहे पानी वानी पियाए के तब जाब ठंडा वंडा लियाई तोहरे ना। आवा चला। बड़ा अच्छा करू कि तू आ जाऊ। अरे मौसी के लिलगा ले जाए, पता नहीं कौन नहीं तो देखी। अरे ना लगा, ना लगा, ना लगा। तनकौ ना लगा। तू हम कहीं लग गए देखी। नहीं, नहीं, तनकौ टेंशन तू जिन ला। इतना फिकर जे हमार करत हो, समझ ला कि चला आवा, पानी पियाई, आवा, आवा। आवा। बैठा, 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 बैठा। ई कहा थई ना? मौसी पा लगी। आय? कौन है बे? और मौसी? ठीक बा। मौसा ठीक हउवन कि नाही? हाँ, ठीक है, मौसा ठीक है। और भैया उइया कैसे बायन? सब बढ़िया बा। सब ठीक है, अब सुन भाई ना, निकल अब। अरे कक्का, तनी मौसी से बतियाए लेवा दा। मौसी त कम लागत है, मौसी समान है ने, तब मैं लागत मौसी कम, समान तोर ज्यादा लागत ही, ऐसे लागत है। आज तक सरऊ घरे ओरी कहीं ना आउते, रोज कक्का कक्का जयराम, कौनो काम रहे तो भागत की चला जाबे। आज मौसी के देखत है तो की तू चला आया है, हैं? दे यार कक्का, जब होला तब मरबे करेला। हाँ तो चल, मौसी के देख भाई ना, पैलगी कई भाई ना, आशीर्वाद दे भाई ना, जो निकल तब तोर बियाह जल्दी ना होए। हे इधर मुड़े पे झौका और निकल, चल जो। कहो मौसी। हाँ। मौसा के जौन गोड़वा में घउआ लगल है। ठीक बा, ठीक बा भैया। तई रुका, हाल चाल ले लेवा द, का हुआ खिसियात? तई निकलबे कि मारी चप्पल निकाल के? आय, निकल, निकल, तुरंत निकल। तोहरे घरे तो आवे लायक नहीं हो। निकल, पागल सारे। जान तू चौधराइन, इन्हन सारे हैं, जान तू, गड़ुआ, रड़ुआ मतलब हैं सारे। इन्हन के ना एक पैसा के बुद्धि ना हो, जहाँ देखिए चाहे माई मौसी के ना लाइन मारे चालू कर दिए। उन्हन के का जाना, तो उन्हन तहन बहरी, समझत हो ना? अच्छा, ई बताओ, तोहई आवे में कौनो अरे, कौनो दिक्कत तो ना है? वो इतना दूर जन पैदलवा आइली है, हाँ। उहे दिक्कत भइल है। गोड़ ओड़ पिरात का? अरे, बड़ी गोड़ पिराए लगा, इतना दूर पैदल, रास्ता खराब बा। तू टेंशन जिन ले, अब तो आई हो, एक आध दिन रहबे करबू। अब देखा, एक आध दिन, एक आध घंटा रहा। नहीं, एक आध दिन रहा, हम कड़ू के तेल लगाई के एकदम मालिश तोहार पूरा कई देब ना, एकदम सही हो जाबू, जानू। मौसी नमस्ते। खुश रहा, अब ये कौन है बे? हाँ, ठीक भाई। मौसा कब आइन है? मौसी के हाल चाल लेबे? हाँ। तब अब निकल तब। पागल सारे, तोहन के आज मौसी कैसन बड़ा देखात है रे? ओहो राजू, हाल चाल पूछे न देबा? मौसिया रह गई हाल चाल पूछे के? आय? अच्छा ठीक बा, गुस्सा जिन भैया। अपने मैया के ले लेवा करा हाल चाल। पागल सारे, देखत हऊ, बतावा। हाँ, हाँ, देखत हऊ। सारे, बताओ, 18-18 साल, 20-20 साल के होई गए, सारन के देखत हऊ, मौसी का हाल चाल ले आवत है। लड़का है। अरे नाई समझत हऊ, एन्हन गाड़ुआ है कहे, मतलब रड़ुआ है कहे ना, एन्हन सारन के बियाह होता ही ना। कहीं देखत है नई मेहरारू ने, तो तुरंत कूद पड़त है मौसी। अब ये कौन है बे? खुश रहा, खुश रहा। और इहू का 18 साल उमर होइ गया हो, लड़की चाहत जाने, कुल सारे अब मौसिये पे लाइन मारत हैं, हंसा जिन इतना। अरे मौसी, कब अइलू है? अरे हो गल भैया 1 घंटा। के लिया का हमें ना बताओ कि हम आई गल। अरे का बताई भैया, फोन लगावत लगावत थक गए, आए पैदल ऐसे रास्ता धई के। अब भैया हम कामे पर से आए, तब ले देखे पैदल आवत रहलू। अरे तो सारे कक्का हैं तोर जिंदा है भाई, ऐसा जनक काजनी कितना जनक पार कर देंगे, निकलता। इनकर बात मत लेवे हैं, तनी दिमाग के तनी पागल है ना। पागल है दिमाग। हट, हट। चूतिया करे। बुरा जिन मानू, एन्हन सारे जितना हैं कुल गाड़ू, मतलब रड़ुआ हैं सारे। एन्हन के बियाह शादी केहू करे वाला हउ ना, पगलान हैं। जैसे ना एक पिलई के पीछे पूरा कुकुर पागल रहत है ना, वैसे ही सारे हमरे गौवा कुल हैं। एक्कउ अगर देख लेथन पिलई ने, मतलब जैसे लड़की मेहरारू देख लेथन, तो सारे पीछे पगलाइ जाथन, जानू। तो एकर टेंशन जिन ले, तू आई हो, अच्छे से तोहार सेवा खातिरदारी करब, तब आराम से जाऊ, जानू। ठीक है? हाँ, आराम से हम जाई, पानी वानी लेके आई, तोहार पियाई उआई, तब ओकरे बाद। ई बताओ मौसी, तै कैसे बुढ़वा के सर के बैठी है, उहो कोई, मतलब, हमसे ना पता चला, हम्मे वो बुढ़वा के पता चल गया। अरे बहिनी, फोन लगावत रहे, उठैबे ना करू, हम पैदल ऐसे आए रहे, तनी भेंट कर, हम दियालगंज बजरिया आए रहे। जाना था, फोन लगावत रहे, हमर फोन लगावत रहे, बुढ़वा के लगाए रही हो वो। फोनवा ना लगाए बहिनी, उठाऊ ना, हमके चल जाए, तनी बुढ़ऊ से भेंट करे आई, तनी तोहू से भेंट मुलाकात कर ले। हाँ, ऊपर ही है, बुढ़वा के चक्कर में बतावत हूँ हम्मे कि मतलब तोके फोन लगावत रहे। देख ले, तोहार बिटिया ऐसे है, देखत हऊ। हम जानत है, ऐसे काहे कहत हऊ? जानत है हम। देख ले, देख ले, तोरे सामने मारे से ना, यही इज्जत है हमार। हाँ, देखा? पहली बात, इनकर तनको इज्जत बा नाई। जेकर इज्जत रहत है, ओकर मान सम्मान रहत है, ओकर तब बाप मनई बात मानत है। और तू इनके बार बार फोन लगावत हो, बतियावत हो, इनसे हमें पता है। अरे बहिनी, फोन हाल चाल खातिर तोरे लगा फोनवा लगाई ले, ना उठो तो तनी लगाई ले, बुढ़ऊ से वही बात में। जरूरी। देख, कौनो जरूरी है? देख ला, ये देखा, देख ला, अब हाँ यही निहुराए के मारे लागी ना, तब हाँ ठंडा जाइए, देख ला ये। केकर निहुराए के मरबा? ओए, केकर निहुराए के मरबा? आय, बताओ, केकर निहुराए के मरबा? ज्यादा जिन बोला कर, नहीं बेइज्जती कर दे तोहरे बहन, समझे रहा? अब देख ला, पानी, खाना, खियावे, पियावे के बजाय देखा मार झगड़ा करे, देखा। हाथ लिया के आए हैं अपने चक्कर में, का करे हम पानी खान दे, पानी खान ना देबे, जा अपन नहीं दे दे बाबा। हाँ, और अच्छी बात है, कौनो दिक्कत ना हो, हम तो खाना पानी देबे करबे नहीं, कौनो टेंशन थोड़ी ना हो। हाँ? पहले सुन, अगर हमारी ओर रहबी तब तो ठीक है, और अगर जहाँ बुढ़वा के लगे रहबी, बुढ़वा से बोलबी, तोरे मार के हाथ गोड़ तोड़ दे, तहू जाबी। अरे बहिनी, ऐसन काहे कहत हू? सब जने घरे परिवार के है। हाथ घरे परिवार बुढ़वा मार ना हो भाई, एक नंबर छिनरा हो। अरे नहीं, देख, ऐसन जिन कहा। देख ले। से बुढ़ऊ बोलत हन, कहत हो छिनरा बन। बहुत निक बोलत है, बहुत निक बोलत है, बहुत निक बोलत है। और हाँ, मतलब आज रही ला, बिहान घरे जाए था। ई बुढ़ऊ के संगे नहीं त रहा, तो छिनरई करे लगबी, और बुढ़ऊ एक नंबर छिनरा हवे की हा। हाँ, तो तोहरे मौसी के देखत हो, इतना गोड़ पिराए लाग, बाजारे से आनी पैदल, गोड़ पिरात इनकर। उतर के पैदल, अब पैदल आज रही है, इनकर तेल लगाए के मालिश करब बढ़िया से, तनी सही हो जइहे, ओकरे बाद जइहे दो चार दिन में। वो हम मालिश कर दे, तोर गोड़ हम मालिश कर, बुढ़ऊ छुआए जिन दम। एक नंबर छिनरा हो। और चल, एक काम कर, तै चल, तै चल, अकेला रह, रह जा। अरे हे, जाए दे, ओइसे भी अपने मौसी के लियाए के जात, आज रोके न, तो रात में एक कौदाई मौका जरूर मिले। एक काम करी, जाई तब तक पनीर वनीर लेके आई दुकानी पर से, ताकि खुश करी और ठंडा लेके आई। रुको जरा। अच्छा बुढ़ऊ, तहार छिनरई वाला आदत तब जात ना हो। अरे तो तू ही तो एक्सप्रेस की नाई आके एकदम ऐसे टकराई गया है, तो का करी हम, हाँ? अच्छा, मतलब केहू रास्ता में जात रहे, टकराई जाओ, ओकर मतलब तू केहू के तो पकड़ लेबा ऐसे? नाही, ओइसे ना। तोहे खाली पकड़ी था और केहू के नहीं जानू डार्लिंग। अब जब मिजाज गरमाई दे हो, तो एक एक दाई आवा होई जाई जानू। अरे छिनरा बुढ़वा, तोरे लाज ना लगत रास्ता में चलत होते मनई देखी का कहिए? अरे नाही, जब तू मिली गए ना, तो अब देखा तोहार ना ई मास्क के अंदर वाला ना खूबसूरती देखे बिना बड़ा बेचैन है। और जौन तोहरे गुलाबी होठ पे एकदम लाल लाल ओठलाली है ना, ओके सोचत है थोड़ा से चाट के साफ कर दे जानू। अच्छी रे रावा बुढ़वा, तोरे तनिको शर्म ना लगत का रे? नाही, ऐसन काहे कहा तू? उ त हर, मतलब, खूबसूरत लड़की के इच्छा रहत है कि ओके अच्छा मर्द मिले। हम देखे कितना हैंडसम है ना। का रे बुढ़वा, तोसे एक बात पूछी हम? हाँ, पूछा, पूछा। तोरे मेहर ओहर ना है का रे? उ त है, लेकिन ना, हम वही जमाने का राजा है जौन की आठ नौ ना, 800-900 रानी रखे चाहित है जानू। अच्छा बताओ, केहू रास्ता में जात रहे ते बता तो ओकर तो मेहर बना लेबे आपन। नाही, सबके नाही। तोहई जानी थे तबई। अब जब मौसम बनी गया, रानी एक चुम्मा हो गया, आवा चला। जानत हते कि काहे कहत रहे? उ हमार बुढ़वा ना एक नंबर छिनरा हो। जहाँ जाए, तहाँ छिनराई चालू कर दे। और तैके इतना जौन फोरत फासत ना, मतलब इतना थोड़ी जौन करत रहा, उ खाली ना अबही पिए नाई ना, नाई होश में रहा। जब पी ले ना, पूरा इतना उथुआ मार जाए ना, तब तोहरे संगे देखा का का करत हा, उ तू ही जानबू का का करत हा। अरे हम ना जानत रहे बहिनी, जैसे और ओसे ज्यादा लाग लगाव जिन लगावा करा, एक नंबर छिनरा हो गई। जहाँ जाए गाँव पुर नाथ ऐसे चारों ओर छिनराई चालू कर दी। हम जानत ना रहे, हम उधर आवत रस्तवा में। हाँ, तो अब जान गई ना। फोन उठैबे ना करे। जैसे खटिया बैठे से तीन ठे लड़को आई गए। तीन ठे लड़का आई गए? हाँ। कौन लड़कवा? अब तीन ठे रहे ना, एक ठे इतना बड़ा रहे ना, दू ठे इतना बड़ा बड़ा आए ना, एक ठे झउआ लेके आए ना। हाँ, तो ऊ रहा होए ना, ओकर चेला बुढ़वा के हउ गए। हाँ। बुढ़वा के चेला हउ गए, लेकिन ओन मतलब तोहरे सामने भले डांटे उटे होइहैं, लेकिन अगर आड़े जाए ना, तो आड़े एकदम मिल गए होइहैं फिर। हाँ, डांट के भगाएन है। और हम इतना ना अगर मारी ना, तो हमरे संगे का का करे। लेकिन ना, एक दिन हम सुते रहे अपने घरवा में, और जाए के हमरे ऊपर चढ़ गए, तब तक जवन लात मार कर जाके ऑपरेशन करवाना। हम ना जानत रहे बहिनी। और हम इतना मारी था, तब इतना थुआ रही था, और इतना मतलब हम उथुआ से रही थे ना, तब वो नदी गाड़ू हमसे तब रहा था। एक नंबर छिनरा हो गए, और जहाँ जाए छोटकी छोटकी लड़कियों ना छोड़े। अच्छा। और का, एक नंबर छिनरा। अब ओसे जिन बोली और जिन मतलब फोन वोन लगाई, जिन बतियाई। अच्छा। और तैके सुते के रहे, त हमरे लगे चली सुती, और कहे अपने लगे सुते, लेकिन जाई जिन सुताई। हाँ। और नहीं तो रात भर पी ले, पिए के बाद तोर संगे से का का करे, तू ही जानबू। अच्छा। और जब आवे के रहे, तो हमरे लगे फोन लगावे, हम मतलब बताए दे कि केहू आवे, मतलब हम आवत है, केहू भेजा आने बिदे, तो हम आने बिदे भेजब। हाँ। और लेकिन बुढ़वा के जिन लगावा कर, जिन बतावा कर कि हम आवत है। ठीक बा बहिनी, ठीक। हाँ। और हाँ, अब चल खाना पीना खो, ओकर बाद बुढ़वा सब ना लगावा। ठीक बा।